ए लुटना, लुटनी, अरे जा तंची अपने चाची लोगन का बलाए लाओ तो, कदा आज बारे बसंत पंचमी आवत बा, झलुआ उलुआ झूले न चलत जइहें सब, जाए तो। हाँ बड़की अम्मा, लेकिन तो हम जानतू, हम जात है खेले, अबही में हमारे सब लड़के आवत है खेले, ताई हमका बलावे, अब हम कैसे जाई बलावे? हाँ, हाँ, बड़की माई, अब कुछ नीक नेउर बने होई, तो तू तुरंत आ जा तू बड़की अम्मा मोहाई के। और जो कोनो कामे ताई इनका अड़वाऊ, तो कहिए केस ना ऐसे। 36 मेर के बहाना बनावत ही आजकल के लड़के। जा बलाए के लावा सीधे साधे से, बताई देत ही, ना तो फिर देखाई ना पड़ू बड़की अम्मा के लगे। अच्छा, अच्छा, जात ही बड़की अम्मा, गुस्सा ना तू, गुस्सा ना बिल्कुल, हम जात ही, तुरंत बलाए के लाई थे। ले बड़की अम्मा, देखा हम सबका बलाए लान बड़की अम्मा। हाँ, हाँ, बिटिया, तू तो रानी गुड़िया हऊ, तू ही हमार जान परान हऊ बहिनी। सुनो ललका दखिना, चला जल्दी जल्दी सब तैयार हो जात जा और चला सब जल्दी झलुआ झूले चला तो। हाँ, हाँ, बड़की जीजी, चला जल्दी जल्दी काम वाम निपटाई ले, तब चला जल्दी चली थे। ए दीदी, चला एक ठे कजरी उजरी गीत गावा भाई बढ़िया के। हाँ, ठीक बा, चला गावत है, सुनत जा। सासू तीनों जुनी अपना सिंगार करे, फिकर ना हमार करे ना। सासू तीनों जुनी आपन सिंगार करे, फिकर ना हमार करे ना। सासू तीनों जुनी आपन सिंगार करे, फिकर ना हमार करे ना। सासू तीनों जुनी आपन सिंगार करे, फिकर ना हमार करे ना। हमसे चौका लगवावे, हमसे बर्तनौ मजवावे, हमसे चौका लगवावे, हमसे बर्तनौ मजवावे। बतिया बोली तौ घरा में बवाल करे, फिकर ना हमार करे ना। बतिया बोली तौ घरा में बवाल करे, फिकर ना।